दहिजरू पूत, अबहीं तक तू सोवत रहा, तोर खटिया निकरे, घर मा के कमवा के करी, अभी तक सोवत हो तू? अरे तो कमवा तू ही करिए। कमवा हम करब, हमार दाँत धरबो तू? चल, चल, उठ, उठ, उठाओ कुचरी, कुचरी उठाओ, चल, ले, ले, झाड़ू लगाओ, लगाओ, लगाओ झाड़ू, झाड़ू लगाओ। हमार दाँत धरिए दहिजरू पूत। ठीक से लगाओ। तू से क्या कह के कसम से बताई। अरे दादा रे, अरे मोरी मैया। के माजी, आई के माजी, ले चल मार, ले चल। मेहरारू मिल गई कि नागिन जिंदगी हमार खराब कर दी। अबहीं तक तू ये इतना माजो, इहो माजो, इहो माजो ना यार, तू मारी ढारा बेका जान ली हो। बहुत कचुआ गई हो, अबहीं तक ये सोवत रहे। माजो, माजो, जल्दी, जल्दी माजो। माज के लायक वही धई दे, हम जाती वल्ले। हम आई तो बोली। आओ वल्लो, आओ, आओ वल्लो, आओ, आओ वल्लो, आओ वल्लो, आओ। भैया? अरे मेहररुआ मारी थी भैया। मेहररुआ मारी सी? हाँ। अच्छा चुप हो, चुप हो। चुपाबो? चुपाओ, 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 बताई थे। कवन मेर तहार मेहरारू हुई हो? दबाई नहीं रख पाओ तो हमरे मेहरारू जग चक्कर डाल दी थे, वहीं खड़ी रहत ही। भैया, का देखत हो? तू निहायत मेहर मटका हो। ई कुल दुपट्टा धई के काव चलत हो? ये का देखत हो भैया? अरे बहुत मारी से भैया, कहीं से एक अपने कंधा पर के हटायो ना, मर्द ना बने तो। तू आओ मेहर मटका, ना दो तमाचा मरते हो, जो त ठंड हो जाती। बताओ। कहा थे तो खोद के गाड़ दिया भाई। का कहा? ए यार। खोद के गाड़ दिया भाई भैया, कहा थे। कवन मेर मेहरारू पाए गयो भैया, हमार मेहररुआ कसम से रतिया गोड़ डबोटत ही, लाग बिस्तरे खाना दियत ही, देखो। हम बढ़िया से कपड़ा उपड़ा पहनाई से भैया धोवत ही। अखिया काहे सारे ते मुँह खोल, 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 खोल। का बताई भैया, लोटम पानी मांगिस रहा, नाई देन, मार दीस कसम से, अद्धा फेंक के देखो, अखिया, अखिया काला, काला भैया। ना, ना, ना रो भैया, अरे तुम ना रो, हम तोहरे सबका आइडिया बताई थे बाबू, रो ना, चुप, चुप रहो, ना रो बाबू। अरे सुनबो यार। बताओ भैया। अरे सुनबो, मेहरारू कब्जे में करे के तरीका हम बताई थे, सुनो। देखो, उनके ज्यादा तेल ना लगावा करो। जैसे कुछ कहा, दो तीन ठो थड़ाक थड़ाक मारो, अगर कहे नइहरे भाग जाब, तो उनके कहे से पहले जोर तक खेद के भगाई दिया करो। ये का कह पाइबो? हाँ, देखे तो करी था भाई। करो, देखो ना करो, ठीक है, उनमें कोनो दिक्कत ना आए है। का भैया, का बताओ? अरे यार, यह बताई था कि बताओ, ये सब मेहर मटका है हो, मेहरारू के मतलब प्रताड़ना सहत है, मारा जात है। हमरो मेहररुआ ऐसा करत है भैया, लड़का गांड हम धोई, ओकर कपड़ा हम धोई, चौका बर्तन हम करी थे, बहुत परेशान। अरे हमरे गौवा भर तब मेहर मटका हो गए हो, हम ना जान पाई। का बताई? तुहू ना इतना देखो, हट्ठा कट्ठा दिया लिया, थाम नहीं पावत हो। भाई, जौन मेर के मारत ही करछुल बाहर का बताई? तो बेलना बाहर मार दे, कब लोढ़ा अरे हमसे सिखाओ, हमसे सिखाओ भैया, हमरे मेहरारू ही ना, हम ऐसे ताक देब तो वहीं खड़ी रही, वहीं से हुमस ना आ सकत। तो कुछ बता दो, जौन मेर वही मेर हमहू करी। अब बताई तो है। का? मारो, पीटो, अब ज्यादा ना माने ना, तो जाओ 70 वाला लगाए के आओ। वह 70 वाला। हाँ। तो तू नहीं मारा जात हो भैया? अरे हम कब्बो आज तक हमरे अंगुरी छुआ दे तो कहते हैं उन्हें खोद के हम दफनाई दे जुरते हो। तब तो तोहार मेहरारू बढ़िया है भैया, हमरे सबका पता नहीं कौने जे जहाँ गए ना भैया मंदिर में पूजा करे ना भैया, जाए जाए के सात चक्कर मंदिर में गए ना पूजा करे ना, लेकिन बहुत दुख के बात है भैया, सुनबो हमार बतिया। का? अरे भैया जानत हो, हमार मेहरारू ना साक्षात लक्ष्मी के रूप ही। तब बोलता है ये। पैर दबावे, मूड़ दबावे, खाना दिए, अगर बैठ गए न कहूँ, सिर्फ हुकुम डलाई थे। भैया, हम सबका दबावे के पड़त है, हम दबावे। हुकुम डलाओ थे, हमरन का डोले के पड़त है भैया। अरे भैया, का बताई? ये अब देखत हो, यही मेर करे के चाही, मार दीन अद्धा लेके। देखो भैया। अखिए नहीं करी आवत, देखो। बच गए, नहीं तो आन्हर हो जाए। या दे इनका दुपट्टा लेके चलत है। कैसे भैया? ओढ़े रहो का? बाहर तो कहो गड़िया तू ही धोत हो भाई। तब का करी, लड़कवन के नाई धोत है, सारे केहे केहे चिल्लावा करत है यार, वहाँ अकेले भेड़े रहत हैं। अच्छा ठीक है, जाओ जाओ अपने घरे, जौन बताएन ओका करो, फिर बाद में यहाँ निश्चिंते मिलो तो बताई थे भैया, अरे भैया, हमरे का बताई, हाँ। हमरे सब कही दी पैर डबोटे का तो हमार गटई डबोटे तुली रहत है, देखो ये मार दी से। बहुत अत्याचार हुआ था यार तोरे सबके साथ यार। कहते रही, मारे के तब हम जाई तो मारे ना। ये आवाज हम दिल्ली तक पहुंचाई, ठीक है? हाँ, जाओ भैया, जाओ। चलो, मैं घर तक छोड़ दे। का रे दहिजरा पूत, कहाँ छुछुआत रहे थे, कहाँ छुछुआत रहे? अरे चौराहवा पे गए ना गुटखा खाए। धोई, ई के धोई, चल धो, धो, चल, चल, चल धो, कपड़ा धो, धो, धो। बहुत घूमे लागल यार, बहुत अपने मन का होइगा है। कपड़ा धो। धोई थे, धोई थे। धो, धो, आवत। जिंदगी बर्बाद होइ गए हमार। कहिस रहा उ जौन हमरे सथवा पढ़ल रहा कि शादी ना करेउ, लबलबान है शादी भी है, इनके धोती धोई, बताओ, इतना हमार दिन गिर गवा है। हाय हेलो, इहो धोला, ब्लाउजियो धोला, हाय, इहो धोला, ऐसा है बा, गंदा करत तो धोई के, तू ही धो। अरे, यही में जुलुम ना करो ई। जुलुम कौन? धो, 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 नहीं तो अब ही धोरिया हुई तो। धो। एक तो जांगर नहीं लागत बाटे। अरे, कवन मेर के धोई, मने ई बताओ पहले, तू हमार मेहरारू हो कि हम तहार मेहरारू हुई? चाहे जो और हुए, करे के पड़ी तुमका, नाहीं करबे तो डंडा पड़ी। धो जल्दी जल्दी धो। धोई तो है। हाँ तो जल्दी जल्दी हथवा करो। जो लुकवा घूमे चल दी है। जात बाटी हम सोवे, हमरे थकान महसूस होत बाटे, हम जाती सोवे। और तू धोई कहिया लाग घर में धई देहो। थकी ही है, थकी ही हरामजादा। पूरा काम हम करी, थकत ही है। देखो कौन कौन चीज दई गई है, अब का का हम धोई बताओ, अब केउ देख ले तो मारे शर्म के मरी जाबे। यह देखो, यतरा ई धोई, या देखो, या। बताओ, अभी साया धोई, इतना दिन गिर गवा हमारा। ऐसे रही तो हम जहर माहुर खा लिए, होइ जइहैं विधवा, बस छुट्टी पाई जइहैं। अरे चाचा, ई का करत हो? कुछु ना हो, यह अपन तौलिया धो रहेन, और हमरे मेहररुआ के तबीयत खराब है ना। तौलिया, और ई साया ब्लाउज का हुए? अरे, वह धई गई रही ना भैया। हाँ। तबीयत खराब है ओकर, बेचारी वल्ली ही, दुई खुराक दवाई लाइके देने खाइस ही। रुको, देख के आई। ना, रुक, घरा में वल्ली ही भाई, ना डिस्टर्ब करो। तो दवाई वाई लाओ रहा? लाया ना, सुनो बताई। हाँ। चाची के तोहरे हाँ। कुछ शंका है लड़का वाला के। हाँ। हाँ, तो वजन काम नाई करे दीत है, अब कोनो दिक्कत होइ जाए तब। हाँ, हाँ, तब। हाँ, तो वही वजह से भाई कुछ काम हमही कइ ली, नहीं परेशान हमही न होए परी। तो लड़का होई? अरे निहायत चोदबई धय हो तू, चाहे जौन होए भाई, जौन भगवान दे, जौन ठीक है, कौन दिक्कत है अम्मा? तो का करे आए रहे हो? अब यहाँ हम सोचन कि तू दुख में लाग हो, वह दुख ना आए हो, ई सुख हुए भाई, मेहरारू सुख देव जान ले, बहुत बड़ी वो है पुण्य का काम भैया, का तुहू करो, सिखाओ भाई, शादी ब्याह ना भे का सिखाओ। ना बगलिए रही थे तोरे जनता कुछ बया बहुत तेज बोला रही तहार दुलहिन। हम तेज ऐसे बोलत रही हाँ। कि दवाइया लान थोड़े देर होइ गए रहा। तब वो बोल दिन भाई मेहरारू, वो बोल दिन कौन बात है? हाँ, हाँ। हाँ, तब यका कुल सिखाओ भैया, और ये सब बात कहूँ नाई बतावा जात है कि जैसे साया बिला। नहीं, हमें ना बताओ। काहे? काहे हम बताइबे? हम बताइबे, गाँव भर में बताइब। माने तो तार मेहरारू प्रेग्नेंट थी, लेकिन तब हम बताइब। अरे यार, काहे तोहरे सब यार, इनमें काम नहीं कर जात भैया। ठीक है, अच्छा जाओ तब, हाँ? अब्बे देखो अब्बे। जाओ, हम जाइत है हुआँ, अरे बाजारी। मारी डारी जो कहूँ जान पाए दादा, धोए डारी का। चिरौजी भैया। हाँ भैया। जा धस ना गयो तू, कंडा भरे आयो, तोहरे मेहरारू कहाँ ही? मेहरारू भैया घरा है यार। अरे यार, चार आदमी देखिहैं, का कहिहैं भाई, मने तू कंडा मेहरारू तोहरे ले जाए चाही। तब का करे भैया, जौन टेरिकिया तू बतायो रहा भैया। हाँ। अजमायन ना बाबू। तो का भवा? अरे हियाँ से नैहरवा तक। हाँ। ऊ पंचायत, ऊ लातन मुकन, घरम बंद कई के यस मारिस हम्मे भैया। अरे उल्टे फिर मारा गया हो? खप मारिस। तब तहार मेहरारू ना चुरैल ही। सही बताई। का बताई भैया? भैया, का हाल है? काहे तरह काँख के बोलत हो भैया? जौन ट्रिकिया बताओ रहा कि 70 रुपए जाके पी के चला जाओ, मेहररुआ के मार देहो, गएन मार देन, एक हाथ खाली मारेन भैया, का बताई, ससुररिया तक पूरा कबर चला गया। तोहरे दोनों जन का सेम प्रॉब्लम होइ गए कहो। तब भैया तोहरे ट्रिकिया अपनाए ना हमरे बाबू। यार मेहरारू जुलुम तो हमें ना सही मिली भाई, या तो कि तो डेम इस डेम या चली, उनसे अपन ई समस्या रखा जाए, हाँ? भैया। अब हम देखो, हम शुरू से दबाए ले गए। हाँ। अब जब शुरुए में यहाँ दबाए ले जाबो, तो अंतिम तक दबी रही है। हमरे मेला वाला घुमावा रहे। हाँ, अब वो सदिया भई रहा, ना वाला तो लब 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 करे रहे वो। का भैया, करा जाए भैया, महावा बहुत जात रहा। बिलान दास के मेहरारू देखो, मुट्ठी में करे, मुट्ठी में। हाँ, तब भैया। का हमारा सबके बताई? बहिरे होइ गए मुट्ठी में। अरे, कंडा संडा, हम अगर कह दिया ना, तो जवन लात मारी कि जाके अपने नैहरवा गिरी हम। चलो बोलो भैया, ने कोई मेहरवा सुन ले तो बहुत मारी हमें। अरे, तहार मेहरारू हुई है, बस तुम्हें मार सकत है, हमें कुछ कह दिया ना, तो उनका हुरमतिया उतार लिया जाए कब भाई। भैया, कसम से, रतिया में यहाँ सोई थे खाली, कसम से बेडा पाकी मारत ही एक लात जाए भुइयां में गिरा परा रही थे। एक बूंद पानी नहीं देख रहा जी। तोहार मेहरारू भैया मुट्ठी में करे हो, हीरा मिल गई तो है भैया। हमरे सबके तो करम फूट गए, बप्पा लई गए रहा। हमार जवनिया चरचरान ना, हम तो जानी भैया, हमें कुछ सुख मिली भैया, आई गोड़ वोड़ डबोटी। लेकिन का बताई, हम दुई ठो लड़कन का सोचन ना कि दुई ठो लड़के हो जाइए भैया, हमें खवइहे, पियइहे, कुछ कमइहे, लेकिन भाई का सबे बताई? आपन वंश बढ़ावा चाहते कि ना? हाँ। हमें तो मेहरुआ हमार सोही ना दे लगा। वही तोहरे, सुनो। बरो बिछा के सोवे पड़ते बाबू। सुनो, तोहरे विश्वास नहीं मारबो, अब्बई है। हाँ। ऊ लातन मुकन मार के आए हैं, सिर्फ हम कहना कि हमार बूसट धोए दे, कहीं नाई धोई भाई। हाँ। अरे, जवन लपाटा मारे हैं, सुस्कत ही बैठी। बताओ। यार, ऐसे में कब्जा हमरे करे होई तो आज काहे के हमरे अहमियत? खर्चा पानी बंद करो अब, सुनो, अब की खर्चा पानी बंद करो, 1 रुपया ना दियो और टाइट रहो, कहीं तो भाग जा परदेस। ओकरे ससुररिया शादी रहा, लगन ते जान ना, लई गई है कसम से 5000 के साड़ी लई ली, सब में बिलवाए दे सब। यह तो गलतियाँ तोहरे करत हो। हाँ। जब कुछ मांगे तब पैसा ना दियो भाई। अरे ना दियो तो बरोबर उखाड़ के मारत है भैया। सुनो अब की हमार बात सुनो, अब तोरे रो ना, खर्चा पानी बंद करो, तनी भर टाइट परो, हाँ। तो एक महीना में सुधर जाइए, ठीक है? फिर मारिस तब का करबे? नाई मारी, हमार गारंटी है भाई। जैसे मारे, जैसे चाहे जो ऐसे परा रहा, चैला, ईटा, पाथर, हाँ। मार दे उठाए, फूट फाट जाए, आँख वाँख निकल जाए, का हुई? फिर मने ये बताओ, पानी नाई देन तो मार दे रहा गुम्मा से, कसम से बताई थे कि हम मुँह देखावे लायक नाई रह गए ना भैया। वो तो देखे ना, वह आए रहे, हाँ। मुँह ने रहे, वैसे टारे ना, हाँ। देखे ना। लेकिन यार, हम महाइत बहुत है बाबू। भक सारे महा तो तब गांड मारा तोहरे सब, हमार बात माने कोई मानो, नहीं तो ना मानो, हम जाई। भैया, भैया। नाही हो। बिलान दसो मेहरारू तो बढ़िया मिल गई। अरे, का हाल है चिरौजी? यार ना, कंडा उठाओ भैया, ले जाई थे चूल्हा उल्हा बारे के। झाट भय तोहरे सबके किस्मत। का भय, मेहररुआ लाते मारत ही? लाते मारत ही कि हमार घर में बंद कई के मारत ही भैया। भैया, हमरे सबके तो जान लियो, ई जवानी नाश होई गए भैया। हमरे सोचन ना बढ़िया बियाह होई जाए भैया, का बताई। चिरौजी भाई, तू तो एकदम झर गए यार। झर का हो गए भैया, घर में बंद कई के मारा जाए थे बाबू। बिलान दसवई के ठीक है। हाँ भैया, बिलान दसो के मेहररुआ मुट्ठी में करे है भैया, आज मार के आवा है, कसम से बताई थे, कहा थे गलवे गलवा का मारे ना। मुट्ठी में ना, घंटे में, हम तो जाने थे उनको, ऊ गलवे गलवा जौन मारी ना। अरे भैया। तब का हुआ भाई, देखे ना भाई, इतना साया धो रहे, ब्लाउज। अरे हमें ना भरोसा है। मैं कहा भरे के ना और कहतन का, का धो रहे। का धो रहा? झूठ तू कहा था। झूठ का कही थे, जाओ देख लियो, हाँ। पता चल जाता है। कब्जे में करे है, जहाँ नचावा था वहीं नाचा थी वो। तोहरे सबसे बुरा हाल है, लातन लातन जौन मेर मारा जाते, लातन मुकर हम ही जानी थे। अरे, रहा जो हमें भरोसा ना है तोरे ऊपर। झूठ बोला था तू। झूठ बोली था, झूठ ना कौन बोली था? हाँ, कहा रहा, बता रहा कि माई जैसे, और जहाँ कही थी वहीं खड़ी रहा थी। तो ते भाई ज्यादा पियला जाती, दुबरान जाती। का करी भैया, मार दी रहा, अखिया अखिया फूट गई रहा भैया, गए न सर्जरी करवाए न, का करी दुबरान जाई थे, देखा तू बुसटिया उसटिया झोल पर लागे। ये नहीं भैया सही है, जान लो कुछ तो बचा रहा है। सही का, खेतवा तक दौड़ाए दौड़ाए मारा थी बाबू मैं। लाड़े जा हमरे, हम सदियो दिए ना करब, ये हम ये रही गए तो। हम जहाँ जाए थे घरे अपने, जाओ। भैया, चलो अब। कहो दहिजर पूत, तू कहाँ रहे हो? कहाँ रहे हो? गोबर पाथे के पड़ा है, काहे नहीं पाथे रहे यार? अरे, चाय पिए चला गए ना चौराहवा पे यहाँ। सुबेरवे से हम अन्न नाई करे है, है ना? खाना नाई बनाए हो, ना चाय बनाए, तो चाय पिए गई रही हो। जा, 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 जल्दी जा, नहीं तो अब्बे, अब्बे। हाय दादा, मार दिस कस के दादा। अब यह जिंदगी हमार रह गवा, अब यह पाथत बीती। मेहरारू मिल गई कि चंडालिन मिल गई। कवन कौन सपना सोचे रहे कि मेहरारू आई, गोड़ दबाई, पूरा काम करी, वहाँ हुआँ जाब, गोवा घूमे। बताओ, अब यह गोवा घूमित है, अब कंडा पाथी, बताओ। कौनो आवत ना हो दादा। का करत हो? अरे ये भैया कंडा पाथे आए रहे ना, हमरे मेहरारू के तबियतवा जनते हो शायद खराब रहत है। डॉक्टर बताइन है कौन? हाँ, बताइन है कि जैसे वजन चीज ना उठाओ। हम मुँह मारा तोहरे, फालतू बात करबो तो वजन चीज ना उठाओ। तो इतना कहीं ना डॉक्टर साया ना धो। साया धो रहे भाई तो ना वहाँ। अरे भाई, तो जैसे हमरे घर के काम हुए, पाथ दिहन तो का भवा भाई? तो घर के काम आखिर तही है रे, और केउ ना है, तोर मेहरारू नाहीं? पहले पाथत रही, अब ना आवत हूँ 2 दिन से। लड़वा इसी कहूँ देखाता नहीं पाथा, कहाँ पाथत रही? बतिया सुनाओ, वहाँ लड़ऊ बना हो। का सुनी बतिया भाई? तो का करे लाड़ पकड़े कुछ दिन फेंके रहे हो लंबा लंबा कि हम यह करी थे, हम वह करी थे, मेहरारू से अपने चिरौजा उरौजा कह के आवे कि मुट्ठी में रखी थे। भाई, हमें पाथे दे, बहुत दूर जाए के, बकचोदी ना बतुआ भाई। मारा और आज। अरे, के मारी, हमें हिम्मत है क्यों? अरे, हमारी मैया। तुम्हें काम नहीं मिलेगा तो बात, और तू आए हो काम में बाधा डाले। बलाइन रहा। भाग यहाँ से, भाग। बेइज्जती कराई दी दादा। बेइज्जती, बेइज्जती के डरात है, बेइज्जती कहिया, बेइज्जती के डरात है, तो अब तक पाथ के घरे पहुँच जाते हो तू। जल्दी पाथ। जात बाटी घरे, पाथ के जल्दी आओ, नहीं सन मारब तुहे ना। जात बाटी। जाना तो भौजी तोहरे गई एक महीने ले नैहरे। नैहरे? तब का हो, 1 किलो लड्डू माने रहे हनुमानगढ़ी पहिया हम। तब तो जान लियो तोहरे जियरा क सुकून मिल गए होए भैया। सुकून कहा था कि जैसे हम एकदम करोड़पति का अरबपति इतना सुखी न होए जितना हम आज हन। हमार मेहररुआ तो जाहे क नौवा नाहीं लेत ही भैया, का बताई, जियरा ओरा कचुआए ही। अरे चपरिया, का हाल है रे? ठीक है भैया, का बताई, जियरा खलिया ठीक ना है भैया। चिरौजी, फिट हो? फिट तो है ही, गई भौजी तोहरे। और तोहरे मुँह मोते तो जियरा कहा था हमार। का? वही दिन तो कहा रहे हो, अब वही देखे ना, वही लात लात जौन मेर मारा गए है ना, के? हमारे समानवा है। के? बिलान दास। बिलान दास? और का? झूठ बोला था। बस मुँह मोत मार बप्पा हम तोहरे, जौन ना मारा था बतिया हमार। तोहरे ऊपरा भैया विश्वास कहीं नहीं सकित है, ओकर मेहररुआ इतना बढ़िया हीरा ही हीरा। अब पसार मार बैठे बप्पा तू, हप्पा, जौन मानन ना हो। अरे भैया, हमें ना विश्वास है यार। विश्वास है कि ना रे? नहीं यार। ना मन बेसारे ते ना, चल हम उनके घरे तोका दिखाई। अरे यार, घरे काव ले जात हो भैया, हमें ना भरोसा है भैया। साथ चलो, वहीं तोहरे मुँह मोती थे, चल। चल ले, चल देखा। चलो। अरे राम, बहुत ज्यादा थक गए दादा। ए, बैठत कहाँ है वो? चूल्हवा के सहिती? चलो। वो का तो हम ना सहित, हमारे समाज में नाक कटा जाता है। अरे दादा रे। अरे राम। सहित वो नहीं? सहित नहीं। सूरी खा दे रे दादा। आज तेरी बुरा जिंदा होती तो करम मान ना। ये ना, अरे दादा रे। रो, रो ना, चुप, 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 चुप। भले तुम्हें मार डारब, मारत मारत तुम्हें मारी डारब, भले हम सफेद साड़ी में रह लेब, लेकिन तुम्हें मारी डारब। कैसे कहे? देखो यार, साहब लोग देखो, जौन कहत रहे हो। ई का बिलान दास? ओ, हे दिल लगाना, जाओ पानी ले आओ, भैया लोग आए हैं। जाओ, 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 जाओ ले आओ। का दे पानी आना है? अरे वो जान ना हो, कमरिया पिरात रहा, डॉक्टर हियाँ गया नहा, तो वो कहिन है कि इसे झाड़ू से योगा कइ लिहो, व्यायाम कइ लिहो, बस ठीक हो जाबो। तो वह झड़ुआ से हम कहते तो नहीं। अच्छा, जैसे भुइयां में तो योगा कैसे कर रहे हैं, तोरे देहिया पे काहे? नहीं, देहिया पे मारे रहा ना, वो से रे झड़ुआ से, जैसे दो झाड़ू मार दीनी, अब कुछ आराम धइ ली। सार तो कुछ कहत रहे यार। ये सार कहा रहे, प्रेग्नेंट ही, प्रेग्नेंट ही, कहाँ प्रेग्नेंट? क्या प्रेग्नेंट बात है? ये कहा रहे? पूछो इनसे मुँह मुँह। अरे यार, तब भाई अबहीं कम दिन भवा है भाई, तब कहाँ जान पइबो? अब कहिया हम प्रेग्नेंट होइ गए ना? हाय रे दादा, अब कहि दिहन जबान से निकर गवा, तब काट बहाई दी। तो कैसे कहो जब वो प्रेग्नेंट ना है तब? जा भैया अपने अपने घर जा। का हो तो तू ठीक है? तोहरे सबके मुँह मुँह तक जरा कहा। तोहरे सबके मेहरारू लोग जैसे मानी। हाँ भैया, तो मानी। तू से बढ़िया भैया तो हमारे मेहरारू ही जोन एक रोटी बना के दे तो दिए थे, सुकून से खाए ली थे भैया। अरे दहिजरू पूत लोग, भाग जा, नहीं हुरमतिया उतार ले तीनों जने कहीं, नहीं भाग जा। समझा लो बिलान दास अपने मेहरारू का, बहुत इज्जत है हमार घर में। अरे कौन इज्जत, इज्जत के बात करते, झड़ुआ कहाँ? नहीं मार पाइबो, हम सबका ना मार पाइबो। अरे ऐसे मार मारब ना। ठीक है, चलो। ऐसे चले यार। तब का बिलान दास बहुत फाई कर रहे, देखा का मारा जाते खूब लता। हाँ, मुट्ठी में पूछो, मुट्ठी में नहीं हो। मुट्ठी में कहाँ का झड़िया? ला अब्बा मुट्ठी में बता दी थे, अब्बा मुट्ठी में। बस, निकलिया। ये बच्चा कहा था सार का मुहावा फोड़ है। तो उन्हन कुल काहे मारत रे? तो काहे तोहरे हक है खाली? हाँ, हमार में तो हम मारत, तो कुल काहे मारो? वो हमार दुआ से हुआ है हमरे सबका। जा सा। भाग जा, इज्जतिया बनाए दे तो लगन कहीं। अरे तो ई हरमियावा झूठ काहे बोलिस हमरे सबसे कि हमार मेहररुआ मुट्ठी में है, ऐसे हीरा है, हीरा। कहा था मार दी थे, एक थोपी गिर जाती। आओ चली भैया, हमरे तो सब ठीक है। चली। तोहरे बारे में बहुत बुरा बुरा, तू कहाँ तोहरे बारे में बहुत बुरा बुरा कहा रहे। कहा था जो लाते लात मारी था उन्हें। आज इन्हें घर में बंद करके ये से मारब के चले लायक ना रही है। ए भैया, लिहा चलो हम। और जौन ऊ कहा रहे हो कि हमार मेहररुआ बहुत गोह खानी ही, कहत रहे। सही। हाँ, हाँ, ये बात तो रहबे। नहीं तो, अरे दादा रे। तू ये आओ, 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 आओ। जा भैया, कहाँ ऐसे कोई कहावत है? ए भैया, हमें लिया चलो अपने घरे सब। कहाँ जाइए? भागो रे, भागो तुम कुल, जाओ, जाओ। आज एन्ना हम ऐसन मारब बंद कइके घर में किए नहीं जनिहैं। ए, चलो भैया। तब जाए तो ए, बिलानदास। ऐसे आओ भैया तो तुम। बहुत फेंकर रहे हो। तहार मेहररुआ तो एकदम चुरैल है। का कहो है? का कहो तनी? फिर से कहो तो। कुछ कुछ ना कहीं। चलो भैया। भागिन जाओ। और तू है तो अरे दादा रे, हम घर मा नाई जाब। चल घर में, घर में चल। नहीं, हम घर में कैसे नहीं चलबे? चल। नहीं, हम घर में नहीं जाब। कैसे नहीं? भाग गए वह दहिजरुक पूत, अइबो नाहीं सझवा कहिया। अइसन हुरब तुहैं कि मनई होई जाबो तू।